जानू भाई बनवारी के माई, बनवरिया हमार जैसे लग्घा पातर एकदम लंबा लंबा। बहिनी दुलहिनिया लियाई हो एकदम मोट टाँट है, मोट त रहबै की और ऊपर से एकदम छोटी। ए कवन जोड़ी देख के बियाह करू बनवारी बेटवा के बहिनी, हैं? अरे का करी बहिनी, पहिले हमहू देखे, हम कहे मोट बहै, लेकिन अब करबै का करी। लेकिन जनबै करत हू बहिनी, आजकल लव मैरिज कइ रहा हन बेटवा बिटिया सब, जौने में हमरे बेटवा खुशी उही में हमरउ खुशी। हमार बनवारी बेटवा कहेन कि जब भी बियाह करब त हम ही लड़की से करब, नहीं हम अंतर कौनो लड़की से बियाह ही न करब। इनसे हम बहुत प्यार करीत, हम दूसरे कौनो और लड़की से बियाह न करबै। त का करी बहिनी, महतारी है, महतारी के झुकाए के पड़त है। इनसे नीक त हमही सबे है, एकदम स्वीट स्लिम, कैटरीना कैफ से थोड़ी न कम लगी थे। और का ना ललका जिज्जी, अपने पूरे गांव भरे में इतनी मोट दुलहिन केहू के नाही बहिन। हाँ, अरे बहिनी, अब का तू सभी सब कचरबा लइके बैठ गयो? अब जौन मिली, जौन मिली, छोड़त जा। नहीं, एक दूसरे के साथे बितावे के बा त एक दूसरे के पसंद बाहेन। हम ऐसे सबसे का लेवे देवे के बा। अब गौनई बजनई करत जाई, का बात उठावत गई हो? पावत गई हो बहिनी, मुँह देखाई करे त रची गाय बजाए ले जा बहिनी, का झूठे परपंच रचे हो? मोट बा त पातर बा, छोट बा, का कैसे? अरे काकी, हम पंचे त हमेशा ही गाई थे गौनई, अपने पतोहिया से कहतू काहे न कुछ तड़कता भड़कता सुनावे, कि खाली शरीरिये में देखे में मोट टाट बाहिन कि बुद्धियो में बाहिन। कुछ गौनई ओनई आवत है कि एकदम गुड़गुबरई हैं? हाँ और का काकी, कह दा घूंघट खोल ले, यहाँ के बैठा बाटे। मुँह खोल दे पतोहिया, मुँह खोल दे। अरे वाह, वैसे त गड़न सूरत नीक बा है, खाली उहे देहिए से मोट बहुत बा है। अरे त गाय दे बहिनी, तू हम पंचन के जेठान लागे, गाय दे। गाय दे पतोहिया, गाय दे, कोनो तड़कता भड़कता गौनई गाय दे, जौन कब से मोट पातर लगाए हैं ना, ताकि इनके सबके मुँहे तमाचा लागे। अरे हमार बच्चा, जौन कुछ आवत है गाय दे। ठीक है सासू अम्मा। गाय बहिनी गाय, अबे कहे है। गा दुलहिन तू गावा, हम पंचे पुरियाइब। रतिया के देखो सपनवा हो, लाल खिलै अंगनवा। रतिया के देखो सपनवा हो, लाल खिलै अंगनवा। पहली झलक मैंने गणपति को देखा, पहली झलक मैंने गणपति को देखा। मीजई खेलावै नहुनिया हो, लाल खिलै अंगनवा। मीजई खेलावै नहुनिया हो, लाल खिलै अंगनवा। रतिया के देखो सपनवा हो, लाल खिलै अंगनवा। रतिया के देखो सपनवा हो, लाल खिलै अंगनवा। अरे वाह, पतोहिया तो भाई गाना वाना ठीक है गाय लेत है। अब बताओ सालिग्राम के अम्मा, गौनई बढ़िया गायस हमार पतोहिया ना? ए, मानत है हमार पतोहिया देखे ताके में भले के देहिया से मोट बा है, लेकिन गुण ढंग सहुरवा में तो ठीक बा है गौनई बजनई में। हाँ, मानत है काकी, भले का गुण ढंग सहुर बा है इनके, लेकिन मनई के निगाह तो पहले शरीर ही पे पड़त है। पहले मनई नजर डालत है, हाँ, ई मनई मोट बा, पातर बा, सुंदर बा, का कैसे बा, गौनई बजनई तो बाद में सुनत है। ए काकी, तोहार पतोहिया मोट तो बटबे की, ऊपर से बहुत छोटो बा है। देखा काकी, हमरे बात के बुरा ना मानियो, बाकी भाई सबके सामने जौन बा है सच्चाई उहे हमहू कहत है। अच्छा बहिनी, अरे लड्डू वड्डू ले ला, खाए पी ले जा, जा, जा। बहुत कह लेत गऊ उतनी देर से हमरे पतोहिया के बुराई। तो हम अपने पतोह के खिलाफ एक शब्द नहीं सुने चाहे उल्टा सीधा। हमार पतोहिया मोट होए चाहे पातर होए, चाहे छोट होए चाहे मोट होए, हमरे लिए बा, हमार पतोहिया हमरे लिए ठीक बा। ए बूढ़ा, ज्यादा ताव मत दे, अपन लड्डू अपने लगे रखी रहा, तोरे लड्डू खातिर केहू तरसा नाई ने। ए नहीं ते। ए बहिनी, सच्चाई सबके कड़वी लागत है। अपने पूत के कनवा केहू कहत है? अपने पूत के थोड़ी केहू कनवा कहत है। और जहाँ जात रहू सबके पतोह देखे ढेर कानून बतियावत रहू। आज तोहरे पतोह के जब सच्चाई बताई जात है तो बड़ा नियर लागत है तोहे। चल रे दखिनहा, चल यहाँ से, कोनो जरूरत नहीं बा इनका लड्डू फड्डू खाए के। ऐ का बहिनी बनवारी के माई, हमार पंचन के बेइज्जती करे खातिर बोलाए रहो हियाँ? ऐ का सालिग्राम के अम्मा, उल्टे तो हो बोलत हो, बेइज्जती तोहरे लोग हमरे पतोह कइ रही हो कि हम तोहर से बेइज्जती करत हई? अच्छा, अब उठत जा मनई नहीं, चली जा, जा अपने घरे। अब एक शब्द हम नहीं सुने चाहित अपने पतोह के खिलाफ। ऐ चला बहिनी, उठ के यहाँ से चला अपने घरे, केहू सदवासा थोड़न बन के यहाँ बैठे बिना। ए नहीं ते। पतोह ना पतोहा लइके आए हैं, इंदर का परी जैसे। ए नहीं ते, रचका और गतका होते, देखे सुने लाए होते, तो का जानी का करतीन बुढ़ंचा। चला ललका जीजी, चला काकी। हाँ, हाँ, जा, जा, हमहू के नहीं कोनो जरूरत तोहर सबे के। अपने सभी ढेर नगद बाटिन, कानून गढ़त हैं। ए नहीं तो हो। दुलहिन हो, तू इनके सबके बातें के ध्यान मत दिहो, ठीक है? दुलहिन हो, टोला मोहल्ला में मेहरियन का हाल जनबे करतू, कौन खान होथिन। हाथ के ककरी रहत, नौ हाथ के बिये बतइहीं। तू इनके सबके बातें पे ध्यान मत दिहो, ठीक है? चला उठा, तू चला भीतरे। यहाँ नहीं तो भतार काटा लोगी आए हैं, दुलहिन देखे तो दुलहिन नाई देखवात बाटे। उल्टा सीधा बतियाए रहेन, मोट बा है, पातर बा है, छोट बा है, हेन बा, तेन बा। अपने सभी ढेर नगद बाहिन। आजकल गुण ढंग संस्कार मनई नाई देखत, आजकल खाली वही शरीर देखत है। जब तक बैठी रही ससुरी एको मिनट मुँह बंद नाहीं रहा, बेइज्जती, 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 बेइज्जती कइ रही हैं हमरे पतोहू के। कैसे कम बा है हमार पतोहू, हैं? कैसे खराब बा है? इतनी सुंदर मुंदर बा, खाली रचका शरीर से भारी बा ना, हैं? अई का भ रे अम्मा? ए, कुछो नाही बेटवा, उ सालिग्राम के अम्मा आए रहिन और वही ललकी दखिनैया इन्हन आए रहिन दुलहिन के मुँह देखाई करे। सोचे मुँह देखाई उखाई के दू चार ठे गौनई उनई कराई दिया जाए। का भय अम्मा? अरे तो का भवा का बेटवा, वही जब से आए रहिन ससुरिन तब से एको मिनट मुँह नहीं बंद रहा। हमरे पतोह के बुराई कई रही हैं, मोट बा त पातर बा त छोट बा, हेन बा त तेन बा, बतुआए रही कब्बे से, बुराई पे बुराई बतुआवत रहिन। तो हमरे गुस्सा लाग बेटवा, हम कहे उठ के चली जा, जा अपने घरे। हमार परिवार हो, हमार पतोह हो, हमें पसंद बाटे, हमार घरे में इतना टहल बूत करत बा है, हमरे बेटवा के पसंद बा, जेकरे साथे जीवन बितावे के बा। हाँ, तो दुनिया से का मतलब बा है, कानून जौन बतियावत हैं सब जनी। गुण ढंग सहूर नाई देखत हैं, का गुण ढंग सहूर बा, खाली शरीर देखत हैं देश के माई लोगी। बहुत बढ़िया कहे अम्मा, बहुत बढ़िया जौन फटकार दिही। हमके हमार मेहरिया पसंद बा, तोके तोर पतोहिया पसंद बा, तो दुनिया समाज से का लेना देना बा? दूसर मनई कामई हो उल्टा सीधा बक कई के, उन्हन मुँह थोड़े बंद करिहैं। केहू के खुशी आजकल देखे चाहत है, बुराई छोड़ अच्छाई केहू ना बतुआवत केहू के। चला अच्छा बेटवा, जा पतोहिया के दे जाए भीतरे आराम करे। अच्छा दुलहिन, हम जात ही खेते तनी हरियरा हरियरा ले आई, जा तू भीतरे जा अपन आराम कर। ठीक हो सासू अम्मा। ए बेटवा, घर दुआर देखिए, हम जात ही खेते। ठीक हो अम्मा, जा। अरे हमार सेनोरिटा, काहे उदास बाहू? तू केहू के बाते के टेंशन मत लिहा कर। अरे हम दुनो जने एक दूसरे से प्यार करीथ, लव मैरिज करे हई भाई, तू हमके पसंद हो, हम तोहके पसंद हई, दुनिया ससुरी से का मतलब बाटे, हैं? ई टोला मोहल्ला गांव देश समाज के तोहे टेंशन नाई लेके बाटे, के का कहत बा है ओके कहै दे। जब तू और सासू अम्मा हमरे साथे है तो केथा बात के टेंशन हमें, हाँ? हाँ, दुनिया भाड़ में जाए ऐसी की तैसी। हो मेरा सोहना सजन घर आया, हो मेरा सोहना सजन घर आया। ईद हो गई मेरी, मुझे चांद नजर घर आ गया। मुबारका, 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 मुबारका। मेरा सोहना, हो मेरा सोहना सजन घर आया। अरे, हमरे सामने कवन शरम, काहे घूंघट डाल लिहू, हैं? अरे नाई, नाई, हम शर्मात नाई है, हम तोहे देखावे खातिर घूंघट डाले है। देखा, हम घूंघट में अच्छी लागत है? बहुत नीक लागत हो। चला, का खावा पीवा बताए दे, हम बनाए दी नाश्ता में। अरे, बनावे के रहे दे, अब जात ही बजारे, दू ठे समोसा ले आई, दुनो जने खाई लिया जाए। फिर अम्मा जब खेते से अइहैं घास पताई लेके, तो उनके खातिर कुछ बनाए दिहू नाश्ता। समोसा? समोसा तो हमार फेवरेट है। अरे बनारस बजरिया घुमा दे रजऊ, हमके चाट चाउमीनिया खवा दे रजऊ, हो हमके चाट चाउमीनिया खवा दे रजऊ। अरे बनारस बजरिया घुमाउब तोहके, चाट चाउमीन समोसा खियाइब धनिया। चाट चाउमीन समोसा तोहके खियाउब धनिया। लेकिन अबे नाही सेनोरिटा, अबे तू नई नवेली दुलहिन बलहिन हो, थोड़ा पुरान धुरान हो जाए, एक दुई महीना बीत जाए, तब तोहे ले चली बनारस के बाजार घुमाई देई खूब। चाट, चाउमीन, फुल्की, बर्गर, पिज्जा, समोसा कुल खवाई देई, यहाँ तक कि तोहे गोदौलिया के पनवो खियाई देबे। हाँ, गरम गरम तोहे एकदम चाट, चाउमीन उमीन खियाउब, जलेबी उलेबी, हाँ। चला बहिनी, हरियरा काट लिया है ना, इतना जोर घाम बाटे, एकदम हालत खराब हो जाते यहाँ घामे में हरियरा काटत के। चली तनी पतोहिया कह दे, तनी शरबत उरबत बना के लेके आवे पी, तब थोड़ा जीव ठंडा है हमार। यहाँ बहिनी, एक तो इतना जोर घाम लागत बा, यहाँ घामे में हो जात बा दिमाग खराब। पतोहिया रे, दुलहिन। अरे दादा रे दादा, फगुनाटे में इतना जोर घाम होई लगा बा है। तन चराइन लुक्की लेसत हन दइयो कि बहरे निकले के मन नहीं करत तनिको। दुलहिन हो, ए पतोहिया, आई तनी मीठा पानी शरबत बनाए के लिया बच्ची। ठीक हो सासू अम्मा, ले आई था गए। लइया पतोहिया, लइया तनी हाली से, पियास बड़ी जोर लाग बा। ला सासू अम्मा, बढ़िया से नींबू शक्कर मिलाई के अच्छे से शरबत बनाई के ले आए है। ठंडा ठंडा पी ला खूब बढ़िया से। अच्छा पतोहिया, तोरो पिए के मन होए तो बनाई के अपन पी लिया कर, इतना जोर गर्मी भाई पड़े लाग बा। अरे दुल्हनिया काहे अपन शौक सिंगार कुल उतार देहे? वही नई नवेली है, मांग टीका उंग टीका कुल पहने रहा कर हार और कौन हुआ दिक्कत बा है? अरे सासू अम्मा ठीक है, गर्मी बहुत परत है ना, यहाँ से हिम्मत नहीं परत हार और टीका उका पहने के। चलो अच्छा ठीक बा दुल्हन, जौन तोहार मन करे। सासू अम्मा, हम का कहत रहे कि आज संझा की नाश्ता में समोसा बनाई लिया जाए। बनाई ले दुल्हन, अगर तोहे आवत हो बनावे तो। हमके तो समोसा वमोसा बनावे में बड़ा टिकटिम्मा लागत है, बड़ा टेम लागत है बहिनी। मैदा वैदा चाहे तो कहा दुकान पर से मंगवाई ली। अरे नहीं सासू अम्मा, आप रहे दे परेशान हो के, हम उनसे मंगा लेबे दुकाने पर से जौन जौन सामान चाहे। ठीक हो दुल्हन, तोहार जैसे मन करे। आलू वालू वहीं रखा हो घरे में, वही घरे में आलू बाटे और टोकरी में वही धनिया उनिया बा, टमाटर समाटर जौन कुछ चाहे तो अपन ले लिहू, धनिया मरचा लहसुन अदरक प्याज व्याज। अरे सासू अम्मा, आप टेंशन न लें, हमें दो चार रोज आए होई गवा, सब पता है कौन चीज कहाँ रखा है। टेंशन न ला सासू अम्मा, बस आपसे खाली परमिशन लेके रहा है बस। पतोहिया रे, पूछा पछोरा ना किहा कर, जौन तोर मन करे खाए बनवे के, अपन बनवा खावा कर, हमहू सबके बना के खियावा कर। अच्छा ठीक है सासू अम्मा, तो फिर हम जाई थे, तैयारी करी थे समोसा बनाए के। ले पतोहिया, गिलासा लेते जा। शरबत तो बड़ा टेस्टी बनाए रहे दुल्हनिया, बड़ा अच्छा रहा, एकदम ठंडा ठंडा हो गया पेट। Thank you सासू अम्मा, हमरे हाथ के बनाया शरबत आपके अच्छा लगा, बहुत बहुत धन्यवाद आपके। तो ठीक है सासू अम्मा, हम जाए थे बनाए के तैयारी करी थे। हाँ हाँ दुल्हन, जा जा। पतोहिया हमार भले के मोटी बा है, लेकिन ठीक है, यह है। बहुत नीक पतोहिया हमें मिली बा। हो अखिया नींद से भरी, रजऊ कहाँ रहा? हो रजऊ कहाँ रहा? बलमू कहाँ रहा? हो अखिया नींद से भरी, रजऊ कहाँ रहा? अरे बहिनी, कहाँ गई तोहरे सास? बैठ जा बहिनी, पिढ़ाई देई। सासू अम्मा हमरे वही दुआरवा त बैठी रहिन। अरे बहिनी, दुआरवा नाही देखानी, तब्बे त हम पूछत है तोसे। अरे बहिनी, आए रहे दुई आड़ी पियाज मांगे, तवन तोहरे सास बटबे नाही किहिन। अरे त कौनो बात नाही बहिनी, बैठ जा, हम लइके आवत है भीतरे से तोहे खातिर पियाज। हाँ हाँ, जा लइ आवा, जा जा। अरे दादा रे दादा, बड़ी मोट बाहिन बहिनी, भगवान जाने। बैठ जा बहिनी, बैठ जा, कुछ कहू का? बुरा ना माना बहिनी, लेकिन तू हमरे जेठ जी के हिसाब से बहुत मोटी हो तू। अरे हमरे जेठ जी तो पूरे रोड भरे मार सुबेरे संझा दौड़ लगावत रहन, पातर छीतर रहन, पुलिस के तैयारी करत रहन है। इतना लंबा चौड़ा हैंडसम बाहन, और तोहे कैसे पसंद कैले हन बहिनी, हमरे तो ये नहीं समझ में आवत। तोहार और उनकर कौनो मेल जोल बटबे नहीं किहे जान पड़त आटे, कौनो मतलब जोड़िए नहीं मैच करत। बस कर छोटकी, बस कर। एकदम अब आए रहे सुनाए के ना अघान रहे का, जौन फिर चली आ दोबारा सुनावे हमरे पतोही के। अरे काकी, तू कबे आऊ है? अरे जब तू पकड़ पकड़ करत रहू ना, तबे हमें आए हैं। अरे कुछ नहीं काकी, हम उहे खाली कहत रहे तोरे पतोहिया से कि संझा सवेरे थोड़ा योगा एक्सरसाइज उक्सरसाइज कर लेतिन, तो थोड़ा पत्तर हो जातिन। देखा, तोसे सबसे एक दाने हजार दाने समझाए हमरे पतोहू के बारे में, हमरे घर परिवार के बारे में, ज्यादा तोहसे के टेंशन ले जरूरत नहीं बा। हमार पतोहिया हमके नीक लागत, हमरे बेटवा के नीक लागत है। अरे पंचे से का लेना देना, जौन दुनिया भरे के कानून बतियावत जात हू, हैं, जौन भाषण सुनावे आई हो, हैं? ओकर गुण ढंग से और केउ नाहीं देखत है, केतना ओकरे अंदर गुण बा है। खाली वही मोट पातर, मोट पातर ओकर शरीरे निहार रहा हम सब, गाँव, टोला, मोहल्ला, नात रिश्तेदार सब। कहते का मतलब बा तोहरे पंचन से? हमें तो नाहीं केहू घरे वाले परिवार से मतलब बा है, हम तो नाहीं इतना केहू घरे छानबीन करी। तू सब कही हमरे घरे दुआरे केउ मत आवा करे, कानून बतियावे ढेर, है नहीं ते। जा काकी, हम तो जतना कुछ नाहीं बोले उतना तोहई मार कुल सुनाए ना हो। हम सोचे जाई दू ठे पियाजे काड़ी ले आई, पकौड़ी खाए के मन रहा है, उही के मारी चली आए, नहीं तो केउ उतना फ्री फाइंड नाहीं बैठा बा जौन तोहरे दुआरे आवे, चार बात सुने। हैं, ना मिले यहाँ पियाज, ना मिले कोनो लहसुन, खेती नाहीं लाग बा सबके बांटे खातिर। जा यहाँ से, निकला यहाँ से हाली। जात है बुढ़ंचो, कोनो शौक नाहीं बा तोरे घरे से लहसुन पियाज लेवे के। तू ना देबू त का और केहू घर नाहीं बाटे, और केहू घरे से जाए के ले लेबे। बढ़िया आइन लहसुन पियाज खातिर सुनावे बुढ़ंचा नहीं ते, ए नहीं ते। अबे हट के चली जो छोटकी हमरे दुआरे से, ना बतौबे अबे तोके निक के। कहाँ जात है? कोनो तोरे यहाँ फूल नाहीं बिछावा घर में। जे केहू आवत है ससुरी, वही सुनाई के चार बात चली जात है हमरे पतोहू के। का रे पतोहिया, अपने मुँह में दही जमाए है, तोसे जवाब देत टाइम बनत, हैं? हम का बोली सासू अम्मा, अब हमार शरीरे यहाँ खान बाटे। अब तोहरे महतारी पूता हमके पसंद करत है, पूरे गाँव भर हमके पसंदे नहीं करत है। उल्टा सीधा हमरे शरीर के लेके सब मजाक बनाए रहा है, बोली टोली बोलत है। अब का करी, हम खुदे परेशान हो जाइत है सुनत सुनत। चल ठीक है पतोहिया, केहू बातें तोके ज्यादा टेंशन ले जरूरत नहीं बा है। के का कहत बा, एक काने सुन, एक काने उड़ाई दे। दुनिया के बातें के परपंच मत सुना करा। हाँ, दुनिया के बात के अपने दिल पे मत लगावा करा, तू अपने कामे से काम रखा बस। क्या समोसा वमोसा बन गया का? हाँ सासू अम्मा, एक घान बन गया बा, एक घान ये डाले है कढ़ाई में। देखा तो मनपसंद गाजर के हलवा बनाए है, मंचूरियन बनाए है। सोचे कि इकट्ठे कुल बनाए ले, तब सबके बुलाई खाए खातिर। ए, हमके निकाल पतोहिया, हम खाई, हमके समोसा देख के रहाइस नाहीं होता। हाँ, बहुत बढ़िया लागत है खाए में हमके, खाली हमरे बनावे के सहूर नाहीं बाटे। अरे सासू अम्मा, आप टेंशन ना ले, अब तो हम आए गए हैं बनाए खातिर। जवन बा तवन बा पतोहिया, तोरे अंदर खाना पीना बनाए वाला गुण ढंग से बहुत अच्छा बाटे। रोज मेर मेर के बनाओ खाओ, खूब बना बना हम सब खियाओ, आइटम पे आइटम। हाँ? लैला भाई ठंडा ठंडा आइसक्रीम, कैंपा कोला वाली आइसक्रीम। अम्मा, हमके आइसक्रीम ले ले, अम्मा। का भाव देत है भैया आइसक्रीम? अरे बहन जी, कौनो साग सब्जी थोड़ा हो, जौन भाव पूछत हो। 50 रुपया वाली, 100 रुपया वाली, 150 रुपया वाली, 200 रुपया वाली, कौन चाहे बतावा? अरे भैया, बिना दामे काम पूछे ले लेई। ए अम्मा, हमके चॉकलेट वाली चाहे। चुप्पे रहना, कनपटी तोहर लाल कर देबे। ढेर में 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 लगाया है, ई चाहे, ऊ चाहे। 5-5 रुपया वाली ले लेत जा। अरे भैया, 5-5 वाली होई तो दे दे दू तीन ठे आइसक्रीम। अरे बहन जी, 5-5 रुपया कहूँ आइसक्रीम मिलत हो आजकल के जमाने में? 10 वाली बाहर दे दे। हाँ, दे दे भैया, 10 वाली दे दे। खोरिया में अपन काट काट के बांट बांट के दे देबे, दू ठे उहे दे दे। अरे भैया, आइसक्रीम है, आई तनी हमरे पतोहिया के खे दे दे, जौन मन करे तौन खाए ले। हाँ काकी, बता कौन आइसक्रीम दे? चॉकलेट वाली है, क्रीम वाली है, कैंपा कोला है, 50 वाला, 20 वाला, 100 वाला, 150 वाला, 200 वाला, 500 वाला, कौन चाहे बतावा? कौन वाला आइसक्रीम खियाबू अपने पतोहिया के, बतावा? चॉकलेट वाला चाहे कि दूध वाला चाहे, कौन चाहे? ए, बताओ रे पतोहिया, कौन खाबे? अरे सासू अम्मा, कौनो भी ले दे एक ठो। अरे भैया, वही दे दे कौनो 20-20 रुपया वाली दूधे वाली। ठीक हो काकी, अब्बे हम देत हई। अरे सास होई तो तोहरे खान होई। देखा अपने पतोह कितना मयात हू, 20-20 रुपया वाली दूध वाली आइसक्रीम खवावत हऊ। अरे काकी, अपना मोटकी पतोहिया खिया खिया और मोट भैंस कइ दे काकी। ते चुप्पे रहो रे, गुगुटाई करे ठी, नक बैठी। ना बे बतौबे नगद के तोके, हाँ? तो अपने पतोहिया चाहे खवाई पियाई, चाहे जैसे रखी, चाहे मोट करवाई, चाहे पतर करवाई, तोसे का मतलब बा? तोर काहे पेट पिरात रे करे ठी? ता भैया, हमें दा 10-10 रुपया वाली दुई ठे, ले जाओ कटोरिया में काट के खवाई देबे। इतना हमरे ना रुपया बाढ़ बा है, चली हम 20-20 रुपया वाला खरीद के दे लड़कन के। देखा बहन जी, पहले दादी के निकाल दे 20-20 रुपया वाली, और उनकर ऊपर ही रखे है, बाद में तोहार निकलबे 10-10 वाली। अरे भैया, हम कब से आई के खड़ी है, पहले हमें देबा कि ओनही थिमाई देबा? वो बाद में आए, उन्हें बाद में दिए, पहले हमार दे। अरे बहन जी, पहले बाद वाली कोनो बात नहीं बा है, 20-20 रुपया वाली सब ऊपर रखी है डब्बा में हियाँ, और 10-10 रुपया वाली सब नीचे रखी है, यहाँ खातिर कहा थे। पहले हमार निकाला 10-10 वाली, नहीं तो हम जाते लौट जाबे, ना लेबे तोहार आइसक्रीम फाइसक्रीम है नहीं तो। भर बहुत आवत है आइसक्रीम वाले, खाली तोहाई भर नाई है एक ठो। हाँ तो जा बहन जी, के के सुनावत हो, उतना ताव मत दे, जा ले लू दूसरे से। चल रे गदेलो, हमके नहीं लेबे इनकर आइसक्रीम फाइसक्रीम, दूसर कोनो वही बेचे वाला तब खरीद देब। अच्छा ठीक है, चुपा मार तोहन, कर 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 लगाई देथन। दे दे अच्छा भैया, वो 10-10 वाली दू ठे दे दे, हमें बाद में दिए, पहले उनके मोटका के निपाटा 20-20 वाली दे के। फिर कह रहा गुगुटाई भतार काटी हमरे पतोहिया के मोटकी, हैं? और कमाई खाते तोरे भतारे कमाई खाता जौन मोटकी मोटकी लगाए है। अब हाँ उठाओ डंडा तो वही डंडा डंडा डंडियावै लागत तो है ही, समझू कि नहीं? डराब ना। अरे रहा दे सासू अम्मा, जाए दे, छोड़ा। आग लग गई। अरे आवा जा सब जना भैया, अरे जगन्नाथवा के घरे आग लग गई, बचा लो भैया। अरे दादा रे दादा, ई तो जगन्नाथवा के घरे में आग लग गई। पतोहिया तो यहीं रहो तो हम जाए देखी तो भला। ए सासू अम्मा, हम आउग लिया चला ना साथे। अच्छा चला आवा, चल देखी का भवा। ए बेटा, पहले अपने अम्मा के आवाज दे, तोहरे अम्मा यहीं तब देबै ना, पैसा ना आवे तोहरे लगे ना, कहाँ से तुम्हें पैसा देबा? अरे मोरे भैया, दादा, हमार बेटौना दुई अंदरवा सोत घरवा में। अरे गाँव वाले बचाए ले जा हमरे बेटउआ के, बहुत जोरे आग लग गई हमरे घरवा में, कैसे के हम जाई घरवा में? अरे हमरे बेटउआ के बचाए ले जा। अरे वाह बेटवा, आवत ही, आवत ही। हम जाओ चाहे जैसे हो जाए, हम आगे में जर जाए चाहे बुझा जाए, हम अपने बेटवा को बचाओ। आवत ही हम बेटवा। अरे नाहीं रे छोटकी, तोके ना जाए बा है आगे में, देख कितना तेज लपक लागत बा है, मत जो जर जाबे रे। एक गाँव में कोनो मनइये नाहीं बहन का, कुल ओराई गयन, कहाँ गयन कुल? अरे दादा रे दादा, बड़ा जोरे आग लाग बाटे, का बेटौना वही अंदरवा बाटे। ए, केहू मनसवन के बोलाई ले रे, ई मेहरियन, मेहरियन का कह पाई है? अरे अम्मा, ई सब सोचे के टाइम नहीं भाई अबे, मनसवा कुल गए हैं अपने अपने टहले। दुख तो बचाए पड़े, हम सब मेहरिया मेहरिया है, नान के लड़के अकेले हुई घर में बा है, पता नहीं के सक हो के सक नहीं। जाई थे उ लड़के के बचावे। अरे ई का बोलत है पतोहिया, ऐसे कैसे ते आगे में चली जाबे? अरे मनसवन के बात अलग रहत है, ते मेहरारू है, वो जरूर जुर जाबे तो का हुए? रहे दे ते मत जो, केहू मनसवा के बोलावा जाते फोन फान कई के। अरे फोन कर रे ललकी केहू किया। अरे मोरे मैया हो मैया, अरे दादा हो दादा, एमा पतोहिया आगे में कूद पड़ी। हे भगवान, हमरे पतोहिया के अच्छे से बचाई लिए, ओकर लड़के अच्छे से बचा रहे। हे भगवान, जल्दी से हमार पतोहिया बहरे आ जाए आगी में से। सब जनी खड़ी है, नहीं कूदिन है। भारी शरीर लेके का जनी काहे अपना आगी में कूद गई, हमार पतोहिया पगलान बाटे। हे भगवान, सब नीके नीके रखिए। अरे बहनी, तू हमरे बेटवा के बचाइला, तोहार जिंदगी भर हम एहसान ना भूलबै। इधर आ बेटवा, इधर आ। आ, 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 बैठ जा, हमरे पीठी पे बैठ जा, आवा। उठा ए बेटवा, देखा आग लाग गवा बा घरे में। उठा, आवा हमरे गोदी में, आवा, चला, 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 बाहर चला, आवा। हे प्रभु जी, रक्षा करे हमरे पतोहिया करन के बेटउआ के, दुनो मिला सही सलामत आगी में से बहरे चले आवे। अरे दादा रे दादा, हमार जीव बैठा जात बाटे, जल्दी आओ रे पतोहिया। ला बहिनी, परेशान ना हुआ, बेटवा तोहार नीके सुखे है। ये सैती काम नाहीं देते कि पानी उनी डाल दे, आग बुझाई जाए, कम से कम केहू जाए के बचाए ले गदेला के, हैं? हे बहिनी, हमके माफ कइ दा, हम तोहरे गोड़े गिरत हई। जब से तोहार बियाह भवा, हम तोहरे शरीर के लेके तोहार मजाक उड़ात, तोहे भला बुरा कहन, लेकिन आज तू हमरे बेटवा के जान बचाई के हमरे ऊपर बहुत बड़ा एहसान कइ दू। तू हमरे खातिर भगवान हो, भगवान। हमके माफ कइ दे, अगर आज तू न होतू तो का होते, हमरे बेटवा के जान चली जाते, कौनो ओरी के न रही, बर्बाद हो जाए। आज हम समझ गए कि मजाक न बनावे चाहे, सबके ऊपर वाले बनाए हैं। हम माफी लायक नाहीं है, लेकिन फिर भी अपन छोट बहन समझ के हमके माफ कइ दे, माफ कइ दे बहनी। बुरे वक्त पे दुश्मन भी कामे आइ जाते हैं, ये वजह से कबो केहू भला बुरा ना कहे चाहे और की स्थिति परिस्थिति मजाक न उड़ावे चाहे। हमके माफ कइ दे। उठा बहनी उठा, कौनो बात नाहीं ना, गलती सबसे होत है, लेकिन आज के बाद ई जान ला, चाहे लंगड़ होए, काना कोढ़ी, कैसो भी होए, मोट पातर, कैसो भी इंसान रहत हो, ओके सब ऊपर वाले बनावत हैं, सब अपने से नाहीं बनते बहनी। सारी रचना ऊपर वाले, सब परमात्मा के देन हुए। कभो केहू की स्थिति परिस्थिति मोटाई पतराई देख के न हंसे चाहे, जाने कब केकर कहाँ जरूरत पड़ जाए। तो ये देखा तू पंचे हमार कितना मजाक उड़ावत गया है, लेकिन आज तोहके खुदे एहसास होई है। हाँ बहनी, आज हमके अपने गलती पे एहसास होई गवा। हे बहनी, हमहू के माफ कइ दे, हमहू बहुत मजाक उड़ाए तोहार। हाँ बहनी, हमहू के माफ कइ दे, हमहू बहुत मजाक उड़ाए तोहार। आज हम जान गए, कभो कहूँ भी, कौनो भी स्थिति में जरूरत पड़ सकत केहू से, यहाँ तक कि दुश्मनों से भी काम पड़ सकत है। कभो केहू के न मजाक उड़ावे चाहे, आज ई शिक्षा हम अच्छी तरह सीख गए बहनी। चलो अच्छा, कौनो बात नहीं, अंत भला तो सब भला। कम से कम तोहे पंचे के अपने सबके गलती के एहसास तो होई गया। हाँ काकी, हमके माफ कइ दे, हम तोहरे पतोह बहुत भला बुरा उल्टा सीधा कहे, तो हम बहुत उल्टा सीधा कहे, हमके माफ कइ दे। चला अच्छा, चला यहाँ से निकला जा, आगी के लपट बढ़ा जात बा है। चला हटा जा यहाँ से, अब सब जनी बाहर चला।